मुस्कान ने बिना मोलभाव किए 1100 रुपए में खरीदा था ड्रम। मेरठ के खौफनाक हत्याकांड में खुलासा। सौरभ राजपूत की हत्या के मामले में पुलिस ने आरोपी एक लड़की थी जो बिना मोलभाव ऋतिक पापा, हाँ? देखा, तोरे खातिर पूरा 1100 के ड्रम लाए हैं। 1100 के? हाँ। ई का होई, ड्रम सराम? और तुसे मंगा रहे थे पूरे सीमेंट ना। सीमेंट का होई, मैं जरा नहीं समझ में। हियाँ बच्चा, हिल के देखा। का हिल के देखी? अरे देखा हिल के, वो कितना है, कितना नहीं। नहीं, ये हिल अपना मजबूत तो है। अरे मजबूत नहीं तो हिल के देखा ना हम। नहीं, जा इंची टेप ले ले, हम हिलब ना, भग। अरे इंची टेप पता नहीं कहाँ रखा है, देख, एकदम हिल तो जा। नहीं, हम हिलब ना, मजबूत है, हम देख ली नहीं का। वैसे का होई? अरे वो पूरा काट पीट के मुँह आवे का है ना। के का? गेहुआ। आई? गेहुआ? हाँ। तो गेहुआ के नमवा कैसे बाद में लेती? मुस्कान ने दुकानदार से ड्रम में अनाज रखने की बात कही थी। नहीं भग, हम नहीं लब। तोका जब गेहूं रखे के रहन तो बताए होते ना, झाल सी दे। एक गलाब का जरूरत क्या है? ये पैंटवा कैसे गील होगा? मूत मारा का? जौन माहौल बना है ना, पेशाब ना ही पता लगे, टट्टियन निकल गए होए।